अब का भा? का? छोड़ि आयो लड़िकवन का? हाँ, छोड़ि आयन भैया, छोड़ि आयन, छोड़ि आयन। तो टेंशन में काहे हो अतना ज्यादा? का तुका नहीं पता कि हम टेंशन में काहे हैं? अब लियो, पूछब दुश्वार किहा हो, पूछी तो काहे, का बात? टेंशन ना पूछो, टेंशन बहुत है। हाँ, और तू जानबूझ के ई पूछत हू कि टेंशन काहे है? हमका जहाँ टेंशन बतावे के रहा, हम बताएन। हियाँ से गएन, बच्चन का छोड़ेन स्कूल में, ओकरे बाद में हुआँ से लौटेन, मंदिर गएन, भगवान के आगे माथा टेकेन, उनसे कहा, प्रभु। तो हमहू के लिहा चलते हो मंदिरिया, यहीं बैठाए रहते हो घरे में, हाँ, कम से कम हमहू के लिहा चलते। हमार कौनो प्लान नहीं रहा, हम तो बच्चन का स्कूल छोड़े गए ना, हुआँ से लौटेन तो मन में आवा कि चली भगवान के दर्शन के ली। नीक किहो। और उनसे अरदास लगाई कि हे प्रभु। बुद्धिया मांग्यो है? हमरे तो बुद्धि ही है, हम आपके सद्बुद्धि के लिए गए ना। हाँ। अच्छा। हाँ। अच्छा। तोहरे सद्बुद्धि के लिए कि जाई भगवान से कही जाए कि हे प्रभु, हमका तो सब कुछ देबे किहो। दिक्कतिया तोहार हमहिन हन कुल मिलाए के, ई बोलो तो हम समझ पाई। देखो, एक बात बताई दी, तू हमरे लिए दिक्कत नाई हो। हाँ, तब फिर? दिक्कत होतिउ कि तो तोहरे साथे बियाह कइके जहाँ जहाँ तू कहू तहाँ तहाँ तोका लेके गेन। जब कहू, जवन कहू, जवन मांगियो, तवन कहूँ न कहूँ से व्यवस्था कइके तोरे लिए किहन। अब का भा फिर? अब का भा? हाँ। तुका नहीं पता है, तू नहीं जानती हो। अरे हम यही घरा में है, का का जान ली भैया, जब बताई हो कौनो, अब तू आयो है एकदम से अफनाए बैठ गयो है, तो पूछित है वह कि का भवा, हमहू के बताओ कौन दिक्कत है, तू दुखी सारी लागत। परेशानी के जड़, सारी परेशानी के जड़ सिर्फ और सिर्फ तू हो। जहर लाइ के दे दो ना, मरी जाई, बात खतम होइ जाए, छुट्टी मिल जाए तुहू के यहाँ। ऐसे मसला हल हो जाए, ऐसे मसला हल हो जाए तो ठीक है। जिउ एकदम परेशान किहा हो तू तो यार, हम तुसे पूछी। अरे, यह तो सबसे बड़ी तकलीफ है कि तोरे बगैर हमहू तो मर जाबे। अरे तो का, वह पूछी थे, का दिक्कत, का परेशानी है, तू काहे टेंशन, रोज आवत हो तो कुछ ना कुछ। तुका नहीं पता है कि आज 4 दिन से मकान मालिक एक्के बात के रट कल हम आए रहा, नीचे झांक के चले गए रहा। तो हमरे इंतजार में हम ना मिलेन होई, आज वही दिन खड़ा रहे। हमसे कहिन कि हमका भाई किराया चाहिए और 2-3 महीने का एडवांस चाहिए। काहे? बच्चन के फीस, पानी, दूध के खर्चा, किराया। तो ई तो लगबई करी भैया, जब शहर में रही हो तो शहर के हम मेंटेन कइके तो राखे ही परी। हम भगवान के घर से एका लिखित कइके आए हैं या फिर हम आए हैं तो ई तय है कि हम शहर में रहबे? ओहो, शहर में जिंदगी देखेउ है, लड़के कतना अंग्रेजी पढ़ लीन ही, लड़के एकदम सभ्यतादार होइ गए हैं। चुप रहो, चुप रहो, हमार बात तो, शहर में अंग्रेजी है खाली, अब गांव भी बहुत विकसित होइगा, गांव के अच्छे अच्छे स्कूल खुल गए। चाहे जतना विकसित होइ जाए, जौन हियाँ लड़िकवे पढ़ लिहिन ही ना, पढ़त है ना, जतना नीक से अच्छे से रहत है, जतना हम बढ़िया से रहित है और घर में एक एक सामान जुटायन है, उ सब बर्बाद कइ दी। एक बात बताई, तू आपन बात ऊपर काहे रखत हो हमेशा? पहले हमार ध्यान से सुनो, ओकरे बाद जब कमी लागे तब बताओ। जितने लोग आज अधिकारी हैं, बड़े रैंक पर वो पोस्टेड हैं, चाहे वो आईएएस हैं, पीसीएस हैं, ईडीओ हैं, बीडीओ हैं, कुछ भी हैं, वो गांव के ही हैं, पढ़ लिख के और वहीं से निकल और जौन गउँवा से भागि के आवत हैं, शहर में रहत हैं, वो वो का करते हैं? फैक्ट्री में काम करते हैं। अच्छा। या तो हमरे मेर में कहूँ इधर उधर लाग गए, कहूँ पाई गए नौकरी प्राइवेट, तो करत हैं, जिंदगी के गुजारा करित है। नौकरी का करित है हम, जितना हम पाइत है ना, हे, ज्यादा दिक्कत होए तो कहो, हम कहूँ हमहू कइ ली। तो ना काम चलत अब यह बचा है। बड़ा उन्नत किहू, अतरे कम का किहू कि मतलब हमका बरगलाए के शादी के बाद माँ शहर चलो, दबाव बनाए के, नात रिश्तेदार देखो कितना उल्टा बोलत। सुन लो, हमार पहले बात सुनो। नात रिश्तेदार, घर पर माँ बाप का, चाचा चाची और परिवार के, पूरे परिवार का ताक पर रख देहू। ए, हटो। कितना सपना देखायो रहा, तब हम नाय बोलित है कि हमार सपनवा तूरि के नाश कइ दियो है, तब हम कुछ नाय कही। का तू ही बताई दियो कि जौन पंडित जी सात वचन दवाई ना, वो वहाँ का हम एक तुमसे बिल्कुल तय किया ना कि हे, शादी होइ जाई तो हम तुम बढ़िया शहर चला जाई, वहाँ रूम लीन जाई, खूब बढ़िया से ऐश कीन जाई। अच्छा, तो हम तोहर इज्जतिया उड़ायन है, हम ना साथ दिहन है, हम ना तोहरे साथे सती भेन है, ई बताओ। सती भयू तू, सती भयू, यही मेर के सती भयू, सती काहे नहीं भयू? हमका वो आजो याद है कि तू हमरे साथे इतना बढ़िया सती भयू कि अम्मा रोकत रही, बप्पा रोकत रहे, आपके भाई भौजाई रोकत रहे, आपके पिताजी यानी हमार ससुर जी रोकत रहे, सबे कहत रहे, कि देखो बच्चा, शहर वहर में जइहो, बड़े परेशानी उठावे के पड़ता है, चार पैसा ये कमइहें जौन तो हुएँ भरे क होई, कहिन नहीं कहिन, समझाइन नहीं समझाइन। अब आज के स्थिति बताए दो कि अगर बप्पा अम्मा के हुआँ तबीयत खराब होइ जाए, सही सही बात बतायो, ईमानदारी से हमरे सामने बात किहो। अगर कौनो महीना में अम्मा के बप्पा के फोन आइ गा होए और वे कहिन कि भैया रे ऐसा है कि तोरे महतारी के तबीयत खराब है और ग्लूकोज चढ़ावे के डॉक्टर कहिन है और ते 2000 रुपया लगाए देते हो, कौने महीना में लगावा है? सही बात बताओ। नाई दिहो है, नाई दिहो। कहाँ दे पाएन, इतना खर्चा है यहाँ। तू ही खड़ी होइके कही होइहो हमसे कि अरे अब की बार ओके डिश के रिचार्ज खतम होइ गा है, दूध वाला पैसा महीना पूर वाला है, मांगत है, स्कूटी के किस्त जाए। सब हम घोर पी लीत है, खाई लीत है, कौन मेर तू बात करत हो? पानी वाला आवा रहा पानी, अरे अब हम का बताई, जतना हम कमाइत है, हिये भरे क होत है, हम आपन तकलीफ बताइत है, हमार साथ दे का प्रयास करो, तुसे कहित है। हम दीत है सथवा, हम दीत है, वही कहित है, तू टेंशन ना लियो, सब दिन निकरि जाई, सब दिन निकरि जाई, अगर ई दुखावा है तो निकरि जाई, काहे टेंशन लेत हो? अरे, कब्बो ना निकरी, दुखी ऐसे रहबे, जतने ई जौन रहत हो ना, दुई कमरा लेके, दुई कमरा लेके रहत हो, 10,000 रुपया महीना हम यहाँ देत है जौन, खाली दुई कमरा, किचन, लेटरिन, बाथरूम का। अतने में अरे, तो शहर में हइया तो हो। शहर में हन, खाली शहर में। हियाँ कतना खुश हन और कतनी अच्छी आबो हवा है, एका तू जानती हो। हम शहर के बुराई नहीं करित है। हियाँ जे रहत है, हियाँ के बसिंदा है, उनके लिए अच्छा है। उनके पास ऑप्शन नहीं है, उनके पास दूसरा रास्ता नहीं है। का सोच के हियाँ आए रहा? लेकिन सुनो, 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 हमरे पास दूसरा रास्ता है, दूसरा ऑप्शन है। पूछो कौन? बताओ। गाँव है, बताओ। पिताजी के घर है, गाँव में खेती है, हरियाली है। वही कच कच में लई जइहो, जाई वही गोबर पानी में हमें मार डारा चाहत। का कच? हम तो भाई ना जाब। कौन सा कचकच? हुआँ तोका कचकच लागत है? हियाँ कतरा शोरगुल है, बड़ा शांति है। भाई, हमरे लिए तो ई शहर बहुत बढ़िया है। अपने एक कमरा मा तू बंद हो, एक कमरा मा बंद हो, सामने वाला तोरे दाएं बाएं वाले जौन पड़ोसी तोहार रहत है, पता चलता है कोई राजस्थान का है, कोई बिहार का है, कोई पंजाब का है। हाँ, है। ठीक है? है। के है अपन हियाँ? सब अपने अपने से मतलब रखत हैं, अपने अपने। यह तो बढ़िया है, परपंच तो नाहीं करत हैं। अच्छा, परपंच से डर के कारण? भाई, हम बहुत तंग होइ गए ना तोरे हुआँ के परपंच से। ओसे ज्यादा परपंच है हमरे जीवन में अब। हम जाई थे ड्यूटी करे, रास्ता भर मारा मारी, तू तो बढ़िया धक्का मुक्की। खो देव है। सुनो, धक्का मुक्की, मारा मारी, पूरा रास्ता हमरे ऊपर का गुजरत है, का बीतत है, पूरी भीड़ मा कैसे हम तरबतर होइ जाइत है, कैसे परेशान होइ के फिर भी ड्यूटी करित है, तोहरे और सबके बच्चन के लिए। एक तकलीफ। तो दुनिया सुनो, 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 एक तकलीफ, एक तकलीफ। दूसर तकलीफ, माँ बाप से दूर रह के एक तो दुई कमरा ले लिहन, ये दुई कमरा में जतरा जगह है ना, अतने में हुआँ खाली हम सब भूसा रखी थे, भूसा। तो शहर और गाँव में फर्क होत है। ई जौन भूसा रखत हो जतने में यहाँ, उतने में यहाँ करोड़ों के प्रॉपर्टी मिलत है। ई शहर हो, शहर और गाँव में फर्क होत है। अब लियो, बहुत अच्छी बात कही हो कि उतना करोड़ों में प्रॉपर्टी हियाँ मिलती, हाँ। और उतना हुआँ हम हुआँ भूसा रखी थे, तो वो ठीक है, ही ठीक है। हुआँ सस्ता है क्योंकि वो गाँव हो है। अच्छा, गाँव हो। तिलिर तिलिर एक दूसरे घरे जाओ, जाओ, आज ज्यादा कुछ ना नहीं, नहीं, तो सुन लो। हाँ, बहिनी। शहर बहुत अच्छा है। हाँ, बिल्कुल। शहर के लोग बहुत अच्छे हैं, बिल्कुल। लेकिन कभी ये भी गाँव रहा होगा यहाँ पर, ये धीरे धीरे शहर हुआ, जब गाँव के लोग आए, वो धीरे धीरे तो हमें इससे क्या लेना देना भाई, काहे तंग कर रहे हो? तंग कर रहे हैं? तोका हम तंग करी थे? एक बात बताई थी, दिमाग हमार खराब ना कियो, नहीं जौनी प्लेट में चाउर लेके बैठी हो ना, हम बहाय देबे कई, और कुछ ना बनइबे ना खाबे। सुन, बहाय दियो, तुहिन से ना बिनवाएन तो कहो तू। एक एक चावल बिनवा तू से प्लेट में ज्यादा है, ज्यादा तंग करी हो तो कहो किरिया खा लेबे, उठा के बहाय देबे, और एक दाना ना बनइबे, भूखन मरिहो, और लड़िकन के यहाँ लाए के खवइहो पियइहो, तुहिन जौन करे को तुन करो, और हमार कुछ नहीं। यह तमाशा तो करबे की। ठीक है, बहुत होइगा। शुरू से यह तमाशा की हुए, तो यह तमाशा कह के हमका होश लायू तू। कत्ती देर आज 2 साल होइगा, सुनो, सुनो, 2 साल से हम कतरा बढ़िया हन, कतरा खुश हन, एका हम ही जानी थे। अच्छा। लेकिन एक बात तो सुन लियो। तोहरे पीछे लाग रह गयन हम, हम आपन नाय समझन तनिको कि चलो कोई बात ना, हम आपन सुखे सुख नाय समझन, हम कुछ नाय तूसे मांगे कोशिश करी थे कि तू परेशान हो। अच्छा सुनो, का तू मांगबो? जौन मांगी तौन तुका दिहन, अब का मांगबो? अच्छा। अब का मांगबो? अरे हम शहर मा कमरा मांगियो, शहर मा रह के दम हो तो घर ले लो। सुनो, सुनो। हाँ। अरे घर लइ लेइत, लेकिन तोहार फरमाइश पूरी करत करत ना। अच्छा, हमार बहुत फरमाइश है। खत्म होन जाइत है, मिटा जाइत है। मैं सबे कैसे राजस्थान से आए के, हुआं से आए के, सब यूपी बिहार से आए के कैसे घर लइ लिहिन? हाँ, अब ना बोलती है, अब ना निकरी बोलती है तोहरे। नहीं, नहीं निकली। हाँ। देखा तो कोई मेहरारू ड्यूटी करती, वो ड्यूटी करती। ला, हमहू करी लिखे, हम्मे का, हम नाहीं पढ़ी लिखी हन, गंवार हीन। नहीं, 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 पढ़ी लिखी तो है ही हो तू। हाँ, तब? जब तुका अतरे नहीं पता है कि अपने मर्दे से कौन मेर बतुआवा जात है, तू अपने आप का पढ़ी लिखी कहत हो। अच्छा। तुका यह नहीं पता है कि सास से कौन मेर बतुआवा जात है, तू अपने आप का पढ़ी लिखी कहत हो। हाँ, हम डंडा उठाए के बात करी थे। अरे, डंडा उठाए के बात नहीं करती हूँ, लेकिन यही जुबान से ना, तू पगलवाए देहो बड़े बड़े जहर उगले, चाहे तो शहद उगले। तू चाहो तो पगलवाए देहो, हमें पागलखाना में भर्ती करवाए। सुनो, अब यह लेक्चर न दियो हमका। हमार बात सुन लो, जो हम कही तुम बिल्कुल ध्यान से। सुनाई दो तू अब। अब हमार मन उबिगा है हियां से।